नमामीशमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकम् ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम् निराकार मोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञान गोपीतमीशम् गिरीशम् करालम् महाकाल कृपालम् गुणागार संसारपारं नतोऽहं तुषाराद्रिसङ्काशगौरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभा श्रीशरीरं स्फुरन्मोलिकल्लोलिनीचारु गङ्गा लसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीश मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजम्भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानिं पतिम्भावगम्यं कलातीतकल्याणकल्पान्तकारि सदा सज्जनानन्ददाता पुरारि चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारि न यावदुमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नाराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदाशं भुतुभ्यं जराजन्मदुःखौगतातप्यमानं प्रभो पाहियापन्मामीश शम्भो ॐ रुद्राष्टकमिदम् प्रोक्तं विप्रेण हरतोषय ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति